जहिया से आई बाड़ी भौजी के सिस्टर, रहता मिजाज बम बम। उनके में लागल रही, उनके में बाझल रही, सुबह शाम हरदम। करताड़ी ढेर खातिरदारी हो, साली सोनी कुमारी, करेली दिल पे इहे इतना ईंटा बा हियाँ। हो, साली सोनी कुमारी। देखी ईंटवा मजबूत वजबूत है कि ना है? ई ईंटा बहुत पीला, ई काम का नाई ना। और आगे चली देखी। राजेश। हाँ मुंशी। अब की देखा थे काम वाम ना चलता है। काम काव चले, लेबर सब ढील पड़ा है, पैसा रोके हैं इनके 6 महीने से, लेबर के देते नहीं हैं पैसे। अरे यार, मालिके नहीं देता, मालिक अलग से डंडा करे रहा थे। तो डंडा करे रहा, उनके यहाँ भट्ठा बंद होई है, वो कहती राहुल की सब बिलासपुरी रांची वाले पहुँच गए हैं। आपे वाला काहे लेट होता है? लेट होता, 50,000 एक एक जने मांगत है, देइहैं मालिक? राहुला कितना देता है? राहुला 60,000 दई बोलाई। 60,000 देता है, कहाँ से लावत है पैसवा यार? छोरो के जौन एकरा सोनवा निकला रहा है, पता पाया कि ना? नहीं यार, हम तो ना पता पाए है। अब बकैती करे, राजनीति करे, फुर्सत पउबे तो ना। अब की जानता है? अब की यार खुदवा दिन जा, हम तो एक आध जगह का पता निकल जाए। खुदवाया तो 20 जगह निकले एक का। यार, क्या बताई, बाकी ऐसा है ना, अगर ए तरह रहे काम धाम ना चले, भट्ठा बंद होइ जाए, तो हमहू तू बंद होइ जाबे। बंद होए का तो चलम नरेगा में काम हेरा, बहुत का होए। बंद होबे करे, ये हाल रहे तोरे मालिक। तो यार फिर बाकी ग्राहक उराहक हेरा करा यार, एक तो ग्राहक दिखात ना है, ईंटा सीटा ना बिचाता है। ले आवा, ग्राहक के बात करे आएंगे ना, देखा। ईंटों चढ़ के का करता है? ये ईंटा देखत होए और का करता है? चला। चला आओ। एक ईंटा ना है मजबूत है, का जानी कौन ईंटा रखते हैं। सब सारन के लाल पियर है। अरे, ए, ए, यहाँ, वहाँ का करता है, ईंटवा पे चढ़ के? ईंटा आई खरीदे, हाँ, ईंटा देखा था। खरीदे नहीं सब आया, चुरावे आया, खरीदे आया, देख ले मुंशी, झूठ बोलता है। चल, नीचे, यहाँ, यहाँ। शकल से चोरे लागत है, यहाँ ईंटा खरीदे। देखा? चोर नहीं। हाँ। आ ईंटा खरीदे मुंशी। ये बताओ, तू ईंटा खरीदे आ रहे तो का ऑफिस में आवे चाहिए ना मालिक के लगे? हम कहे चले ईंटवा देख ली रखा है, पसंद कर ली तो ऑफिस आई फिर। तू ले आ ट्रैक्टर ही बहाने लदा ले जाबे, बताओ तो हवे मालिक से बाद में मिला बा। कहता मुंशी। देखा था अब का बताई, ऐसे चाप देइहैं चट्टे चट्टा, मालिक हमरे डंडा कइ देइहैं। एको चापे ना, एको ईंटा आए बे। चापते ना तो हाथ थुथुनवा तोड़वाई देइत ही। अरे हम कहे जाते रस्तवा में पड़ा है, देख ली। रस्ता में पड़ा है? रस्ता में दिखा दे तो कहीं ईंटा। हाता घेरवाए, हाता के अंदर है, तू कहीं दे रस्ता में है। 10,000 ईंटा चट्टा ऐसे रस्ता में पड़ा रहे हैं। मालिक कहाँ चला, मालिक से बात करावा। मालिक, मालिक ना है, मालिक बाद में ही है। तू बतावा का चाहिए तो, कितना ईंटा चाहिए? नहीं, ईंटवा लेवइया रहे, लेकिन तोहरे ईंटा में दम ना है ना। अरे तू का बात करता है यार, नहीं ईंटा से यार ताजमहल बना देते ना। ताजमहल? और का, वाह जौन ऊपर है उसी कुतुब मीनार बना रहा नहीं। लाल किला तो वाह ओसी बना रहा नहीं यार। और दूसरे वैरायटी के दिखावा कौनो होए तो। दूसरे वैरायटी? बड़का वाले के दिखावा, बड़का झुंड के। बड़के गए? हाँ। वो तो आवाज महंगा मिले लेकिन। अरे हबड़ा वाला पुला उहिस बना रहा, लेकिन महंगा मिले, जानता ना? पहले दिखाउबिया तब। चला। आवा चला, देख ले। चला दिखाउबिया। पहले चट्टा देखा, चट्टा देखा। हाँ, एमन धार कौन सही है? अरे शाहजहाँ आ रहन ले, का जानता है? ये वाला ईंटा? और का, बजट में ना होत रहन उनके, बहुत चरौरी कहन तो दीन है। जितना ईंटा बा, हाँ। सब ईंटा लगे, ये ईंटा हमका पसंद है मुंशी। हाँ। का तई? हाँ। का भाव आई वाला ईंटा? ई? हाँ। 1 लाख रुपया टाली। 1 लाख रुपया टाली? 10,000 छोड़ दे इनका, 90,000 में मिल जाए, लेकिन हाँ। 90 से कम ना मिले। 90 मिल जाए, बतावा। बहुत महंग देता है। हैं? महंग देता है बहुत। अरे यार, तो का ताजमहल वाला दिखावत है ना? तब वो बहुत महंगा, हम ना ले, मालिक आए थे, हम नहीं ले। अरे ले लेता है यार। अरे नहीं, रहा यार। वाह रे मुंशी, कौनो काम के नहीं यार साले, एक काम नहीं करते। ये सब ईंटा सीटा इसे लाइन से लगावे के चाहिए, एकर चूतिए के तरह लगवा दीन हा। साले हमहीं सब करित होए। ए। क्या हो? मालिक कहाँ गया? मालिक बुलावा। बुलाओ भैया। मालिक हमहिन ही यार। पागल दिखात है तोका हम? तो लागत नाहीं का? अरे यार, मालिक हम है यार, भट्ठा हमार आटे, तू बताओ तो, हम उनसे पूछा ना का? मूड हमार खराब है, जौन कहते मालिक के बुलावा। अरे यार, मालिक हमहिन ही। अरे, अरे, क्या मालिक? अरे यार, ये हमका मारत है यार, हमका मालिके नहीं जानता है। बैठे जनते नहीं मालिक है? ये मालिक हैं? और का नहीं मालिक हैं? ये मालिक हैं? हाँ। पहले तो तू साले नहीं के बता नहीं पाया कि मालिक कैसे यहाँ का वहाँ। ये नहीं मालिक है यार। इनका पहनावा देखा। अरे अच्छा, हम कावा पहन ले आए? अरे यार, वस्त्र पहने थे। हम चड्डी पहन के आई, नाम तो हमरे ना भट्ठा। भट्ठा मालिक एकदम मेंटेनेंस रहत हैं। तू का ले आया, ई बतावा। हम आए ईंटा खरीदे। हाँ, तो ईंटा खरीदे आया, तो ईंटा के बारे में पूछा, तोका मालिक से का लेना देना है? हमार मुंशी बताइस ना तोका ईंटा के बारे में? मुंशी तो बताउए भैन। हाँ, तो बता, फिर का बताया, चला। बात है, मालिक एकदम झक्की है का? हाँ यार, वो थोड़ा झक्की है, उसी ने बात करे, बस जानता है। चला, ठीक है। चला। ईंटा दिखावा इनका। ईंटा देखबे हो? तोहरे के जो नंबर 1 ईंटा रहा, उहे दिखाया। नंबर 1 ईंटा? हाँ। यही ईंटा देख। दिखावा, का खासियत है एमन? अरे खासियत यार, देखा, ईंटा है ना? हाँ। ऐसे तू एका पटक देबे ना, आवा हुआँ चल दिखाई। मालिक यार, तू ऐसे मरबे यार, ग्राहक भगाई देबे। अरे यार, हुआँ अच्छा वाला ईंटा रहा ना। कहते मालिक, हाँ। का खासियत रहा ईंटवा में? अरे एका हम दिखावे ना जात रहे यार, ई ईंटा कहत रहे, देखा, एके धार कोर देख। अरे रखा अब, ऐसे नुकसान कइ देता है। चला हुआँ चला, तोका ईंटा दिखाबे ना। चला और दिखावा, चला। ईंटा यार, तोका हम एक एक नंबर ईंटा दिखा देब, जानता दिखाओ है? भैया। ई ईंटा देखा, इतना सोझ ईंटा तू कौनो भट्ठा पाई जात, हमके बताया। देख ला मुंशी। पगला गया है का मालिक? अरे यार, ई ईंटा हम का करे? चार ठीक कहे रे सारे नहीं के, तोका बोलावे के मनई ठीक ठाक, ई सब कैसे कैसे ईंटा लगवा देत है। तोका दिखात ना, चिता ना पड़ता है। अरे यार, हियाँ सोझ ईंटा कहे रे लगवावे, हियाँ चपवा दी ना, जितना पाए यहाँ। कौने दिन तू हुरा जाबे, ई ऐसे। ईंटा देखा, तोका जमी कि ना है? कम जमत है। कम जमत है? हाँ। कारगिल के युद्ध भरा है, ये सब ईंटा का रहा है यहीं से। अच्छा। हाँ, अब तू कहबा युद्ध में कौन ईंटा? अरे, सब ईंटा मार भय रहे हुआँ, तो का पता खोपड़ी खोपड़ी फोरी गए रही। तोहरे भट्ठा का है, जौन सबसे मशहूर ईंटा होए, मान के बिल्डिंग बनवाए के जान लिया। आवा चला। मशहूर? इनका वो वाला दिखाई दीन जाए। वो वाला? हाँ। आवा। चला, अबकी तोका हम जौन ईंटा दिखा देब ना। चला दिखावा। हाँ। पतोहियो तो ये सब रो दे। उसे जानता है तोका मुंशी सब बता देंगे ईंटा सब के बता बारे में। सब बताए, हाँ। लेकिन जौन अबकी ईंटा दिखावे चलता ही ना, हाँ। ये ईंटा के बारे में सिर्फ हम और मुंशी, ये दुइये जने जानी थे। और ये ईंटा से ना, वो वाला पुल जौन जानते ना, कौन वाला हो मुंशी? अरे राम सेतु बना रहा नहीं। अच्छा। अरे पूछा जिन यार। अरे हम तो कहते देखबे जिन करें, तो इसे चाटा ले, वैसे लदा दी। लदा दी? कौन वाला? तुरंत लदा दी। ए, चाटा ले मुंशी लदवा दे तो। हाँ, अरे चला। अरे हमरो सुन जरूरत ना पड़े यार, एको पैसे की जरूरत ना पड़े तो, तू का बताई, तू रहा दे जानता है। चला। चाटा लदाओ। हाँ, कितना ले चाटा ली? अरे पैसा इनसे जमा करावा हो तो। हम पैसवा जमा करावा यार इनसे। अरे हमरो सुन बे कुछ। का भा, अब का भा? हम कहते वाला ईंटवे ना चाहिए हमका। काहे का? अब का? काहे के ना चाहिए भाई? अरे हमका उ चाहिए जौन बतावत रहा शाहजहाँ वाला। अच्छा शाहजहाँ, ए, इनका उ वाला चाहिए जौन ताजमहलवा बना रहा है। थू यार। गचर गचर तुम तुझे ना थे, हमार बातें ना सुनता है। अरे तोका राम सेतु पुल जौन बना रहन उ वाला ईंटा देता है, तू ओका नहीं, ओका छोड़ के ओका जाबे ले। हमार मेहरारू कहिया शाहजहाँ वाला लाया, ताजमहल जैसे नमक बनवे के है ना। कैसे ना ले गया तू सारी? चल, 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 चल। चल ले ईंटा, ईंटा ले। ईंटा देखा पहले, देखा था? ईंटा देखा पहले, ईंटा देखा, ईंटा क्वालिटी देखा। एमा देख, किसान छुपवाई रही। अरे, एमा देख, इतना सीमेंटा पहले छुपवाई रही। देखा था? एको ईंटा सोझ है, देखा था? ये यार देख यार, ये वाला देखा यार, एमा, ये सब में यार क्वालिटी वाले ईंटा। इस तरह ईंटा हमका ना चाहिए, एकदम सोझ चाहिए, घर बनवे के है, मेहरारू रखे के है। अरे मेहरारू तो हाँ यूं रह ले। का रे, मन गंटरा पहले से आनी बाम का फाट पड़े। अरे यार। हम एका मार दे, बता देते ही, हमार ईंटा अगर आज ना बिके तो आज एका हम मार दे, मार डाउ, बता देते ही। बेचवाओ चाहिए इसे, ई ले सार, हमका परेशान करी से। न लेबे? ले टिटवा, लेकिन कौनो अच्छा से दिखौते तब ना। अरे जनता ना मालिक झक्की है, मैं चापे लागे भाग ना पउबे। देखा ते बहुत झक्की है सर। हाँ, तो एक आध ठे बेराए ले इनसे। चला देखा कौनो पसंद लागे बेरावत ही। हाँ, देखा। देखावा कौनो। अरे देखा यार। ए, ए, मालिक भाग, मालिक भाग। कै टाली रेबे रे तै? टाली वाली हमका ना चाहिए। तो? छह ईंटा चाहिए बस। छह ईंटा चाहिए? मुंशी। और का? मुंशी। मुंशी पकड़। ए, पकड़। अरे मुंशी। हाँ। मार डारा साले, एक ईंटा बिचाना, उ छह ईंटा ले आ रहा। ऐसे तू इसे ग्राहक हेर लेत है तू। अरे मालिक जानता है? हाँ। ऐसे रहे तो आपे भट्ठा बंद, रौला चलता है, दूसर भट्ठा खोला है। भट्ठा जाए तेल ले। हाँ। पहले हमका एक सेट कपड़ा खरीदा, सारी पगार तू ले लेते, साले हमका चीन्ह नहीं पाएन कि हम मालिक ही। मालिक होइत तो हम अच्छा खासा बना सना होइत तो बिक जाता साले, तोरी तरह सदा धजा होइत तो। तो आज नियत खराब ही है। एक हाथ जाके हुआ ओकरे नाली में लोटे गया। पी लेत है तो होश हवास रहत ना है। बिके उके ना, भट्ठा उट्ठा सब बेच डाऊ हम।